एक बात बता दी, हम कतौ जाब ना, हमका काम बाटे, काम पे जाते ही हम। अरे कहा थे, चला चला, कुछ काम है। तोका हम बता देते ही, हमारे लगे टाइम है ना, हम कतौ जाब ना। तोसे आखिरी बार पूछते ही, चलबे कि ना चल? नहीं, ना जाब तो करबू का? ना जाब तो करबू का? मतलब कि ना जाबे? हाँ, ना जाब। तोका एक दा बता दिए, 10 दा ना बतौबे कौनो बात। जा। बहुत दोगला जा। बाटी थी। ए भैया, हियाँ आवा, कहाँ जात बाटे? हम जाब। हम जाब। अबे साले। हम जाब। जब कहते हम जाब ना। अरे भैया, दू जने में से एक जने चाहिए आवा। भौजी हमका बोलावत यहाँ। हम जाब। हम जाब। भैया, दू जने में से एक जने चला चला, हम एठी चले के। ए बे, साइकिल दे लिया, हम जाब। अबे चूतिया बाटे का? साइकिल हमारे आटे, हम लइ जाब। अबे साले। अरे बाबा। बोलो, बहुत दोगला बाटी थी। अबे साले। ए रवि भाई, बहुत गड़बड़ होइ गया यार। का भवा यार? रहा दा रवि भाई, नहीं भाई, हमइन का अंट संट चिल्लाबे। तोका उल्टा सीधा ना, का बतिया बतावा, का बतिया बाटे? हाँ, तो बतिया ई बाटे। सही में भैया? देख ला फिर से, हमका कुछ ना कहा। रुका तो बतावत ही सारे को। अभी मजा आएगा ना भिड़ू। अबे साले। रुक, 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 रुक। अबे साले। हमारे मेहरारू कैसे ले गए बे? अबे साले। हमारे मेहरारू कैसे ले गए हैं? कैसे ले गए थे? कैसे ले गए थे बताओ? कैसे ले गए हैं? यहाँ, यहाँ। कैसे ले गए? और तो सुधर गया। नहीं तो कहाँ दिमाग सही कह दे पाए। बड़ा बड़ी मान खाई।